वाह, क्या सीन है! ए, हेलो, हेलो, कैसन रोवत है तै बे? तै सारे हमरे घर की समस्या ना दिखत है। देख, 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 देख। का अब कुछ हेराई का? नाही सारे, कुछ ना हेरान हमार। का अब लॉलीपॉप चाहे का? नाही, वो ना चाहे सारे हमके। केहू मारिस का? नाही, केहू ना मारे सारे। तब का बा बताऊ बे? इधर लग सारे, देख हमार बाऊ तीन तीन मेहरारू के साथे मजा लूटत है ना हम सब। भाग सारे, नहीं तू तो रोज देखी तोरे बाबू का। लेकिन समस्या सबसे बड़ी ये सारे, वो तीन तीन बुढ़ौती ना है, वो जवानी में एको माल ना, एको मेहरारू ना। का रे सारे, ई बताओ, तोके बदे एक्कौ ना लिया है, के जाने चौथी लिया है सारे, तोके बदे उहौ आपन न बनाई ले। अरे राम रे, वही सबसे बड़ी दिक्कत बा। वो औरतें रोज सारे करे कुल बात कर रहे। भाई देख, वो देख, देख। जीव जरत करेजा फाटत बाबू कैसन देख हम सारे रोज देखी तोरे बाबू के, एक लिया है श्रीलंका से, एक लिया है पाकिस्तान से, कुल इंडिया के सारे, कुल इंडिया के बढ़िया बढ़िया माल देख सारे। हाँ, बिचवा वाली देख, बिचवा वाली, वो तो पाकिस्तानी लागत एकदम उनका। ओका हम का लालच दे के कहें, "बेटवा, तो आजुस तोहार सेवा पानी करे, अपने सेवा करावे से अपने मजा लेते हैं।" तोर बाबू सारे एकदम छिनरा है, तो अपने बाबू के चक्कर छोड़, तो अपने चक्कर खुदे चलाओ कतौ, जाने कि नहीं? एक बात करबी? बोल। हमार चलते नहीं बाबू से तनकी लड़ाई करब, हमार मदद करते हैं सारे, साथ देते हैं, ते दोस्त है ना, हमारे साथी के बचपन है ना। देख, तोर बाबू बेरों बेर बुढ़ाई दे, जवान भाई आवत हैं, तोर बाबू केहू के बात सुनी ना, उनके इतना ही लाज डर रहा होता ही ना, तो बुढ़ाई दे कुल काम ना करते। मोर भैया हमार सहारा कर देते ना, तोहे साँझ के पियाए देबे थोड़ बहुत। देख भाई, उसको बात न मानी, तोके हम जौन कहत है, वही तय कर, तहूँ आपन व्यवस्था बनाई ले, समझे कि नहीं? तै सारे हिम्मत बना के चलते, काहे ना हम लड़ जाब ना, हम लड़ब ना, तै सारे कहीं हिम्मत बना रहे, पिछुआ से खड़ा रहे, तुम्हें जोश है, जुनून है सारे, तै चल पिछुआ से मेरे से खड़ा रहो, चल। तै मानत ना है हमार बात। भैया ना, तै मेरा दोस्त है, चल। चल सारे ना। बस एक नजर उसको देखा, बस एक नजर उसको देखा, दिल में ए कक्का, ए, ए कक्का, ए कक्का, ए। ए कक्का, ए, सुना, एक ही बात सुना। कक्का सुनता है? का सुनावत है रे? चुप। जुगाड़ लगाई क्या? कौनो जुगाड़ लगाओ भैया, सुरुपी ही नहीं अच्छी नराई करते रह जाएंगे। ए कक्का, ए कक्का, हाँ, एक मेहरारू आवता। रुक जा, तू सब हेरा आवा। काहे डिस्टर्ब करत है रे हम? हाँ, एक मेहरारू आवता। कहाँ बता? सही में? पहले बैठा तब बताई ने। हाँ? बैठा, बैठे, यहीं बैठे। ई रहा, एक मिनट, आओ, एक मिनट। हाँ? कहाँ? पकड़, पकड़, पकड़। ये खटिया ले चल, ले चल, ले चल। पकड़, पकड़, अरे पकड़। ए भाई, बैठ। भाई, तै अपन खटिया लेके जे। हम अजन लिया आज भाई। देखत है बुढ़वा कितना मारत भाई। भैया, तोरे बात देख कैसे इधर रुके न, तहीं एक आदमी ऐसे ना जौन मनाई सकत है। अरे भाई, मारेन भाई, गाल माल लाल होई भाई। भैया, हमारे इतना मदद कर दिया यार, तोर बहुत बड़ा उपकार रहे भाई। तै जमुन कहबे तोन तोके आज चल, ठीक है, पियाई दे भैया, मोर भैया चला, हाँ, ये पकड़, पकड़, देख तोरे बात से पकड़, पकड़। फिर मरिए तब? इतकी बार कैसो कैसो हमहू बोलब ना, चल, चल। अच्छा, चल। मरी तोके गाल आगे हम कह देबे, चल। ठीक। पकड़, पकड़, पकड़। ए, मेहरारू, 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 मेहरारू। कहाँ मेहरारू? मेहरारू, मेहरारू, कहाँ मेहरारू? पहले बैठे तो बताओ तुम। अरे तो हमने मेहरारू हमारे के। ऊ एक आई, एक आई, एक आई, एक आई। कहाँ है कहीं? बैठा, पहले बैठा। कहाँ, कहाँ, कहाँ? बैठा, बैठा, बैठा। तो से ठाक बैठ जाए, नहीं बैठ सकते। इतना अच्छा खासा हम बैठे रहते हैं। आओ, बैठ बच्ची, बैठ, बैठ, बैठ। बताओ जल्दी, हमें डिस्टर्ब जिन कर। सारे इतनी औकात ना हो। नीचे बैठ, नीचे बैठ, मेहरारू हमरे सटत है, नीचे बैठ। बोल का कहत है? पहले सुन ले। हाँ, बताओ। दिन रात तू छिनरपन में डूबा रहत है। कौन कैसे, कौन कैसे भोसड़ी वाला छिनरा? हाँ, आय, हाँ। हमरे पास ताकत हो तब लिया है, आय? समझे? हमरे पास ताकत ना है। हाँ? हैं? तोहरे पास ताकत हो तै जो लेके आओ। पहले बतावा हम के है? हाँ? हम के है? बेटवा है हमार। मैं भगैया हो। त ई बतावा। भगैया। हाँ, भगैया है तै। ई जवन तीनों ठे रखे आ मेहररुआ तू आपन। हाँ। ई हमें बदे देखे के रहा ने। तू केकर मेहरारू हो? तोहार। तू केकर हो? तोहार। तू केकर हो? तोहार। तब देखे, हाँ? ये सबसे दुख वाली बात है, सारे कुछ बोलते रहे। एक ठी और लियाई, ऊ केकर होए? हाँ? हमें बिना लिए गए? वही सोचत रहे। हाँ? सारे हमके भी बोलते कहा, मार भाई साहब, एक चट्टे खींच के। अब भाई, जवान भए नहीं सारे, अब हम मेहरारू चाहे तै के, हाँ? जवान हम भाई। हाँ, कक्का बा जवान है। दाढ़ी बार पकी जात बाटे, एक पैर कबर में, अब एक पैर खटिए पे लटका बा, बोलत है जवान। अरे पकत ना है सारे, ए, कक्का दाढ़ी पकत ना है पे। दाढ़ी पक जा, लेकिन देखा सीने में बड़ो बही ना पका बा। का दिखाओ तू, ई कुल ना दिखाई दे। अरे, तै का करे आए? तै कहे मेहरारू में? हाँ, वो कहत है, एक ही मेहरारू देखे है ने, हाँ। वही से अपन बेटे को बियाह करा दी। तै कराइबे? तू करा, तू। तै सारे आपन शादी बियाह कहीं ना पाए सरऊ, तू एकर बियाह कराइबे? आय सारे तै जैसे हमार कहे के मतलब ई बा, बुढ़ाई जाए, तीन तीन बियाह करत है, बेटउआ कहिया करबा? त इतना तेज चिल्लाए कवन जरूरी है रे? आय? अच्छा ई बताओ, अबहीं सही से जवान ना भय, सारे तोहन एक छिनराईपन सिखइबे तै? आय? बुढ़ाई जाए तू जवान होत है। अरे सारे हम बुढ़ाई बेरी बियाह करे है ना? आय? बाबू एक बात याद कर ली। हाँ। जौन दिन अति हो जाए, हाँ। सोवा रहबा, हाँ। लाइव चाकू। खप, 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 खप करबा, हाँ? और तू सब रहा, तू सब कष्ट जिन करा एकदम। देखे, हाथ खराब हो जाए, मारत हो, कने देखी तोहरा। तू सब जिन छुआ। ई जौन तीनों मेहररुआ तोर बाबू लियाई है। तीनों माल बोल, माल। Oh no! हमें लागत ना धना लेवे भी दुआई है। एक दिन देखे बाबू गड़िया में बांस डाल के मार दई है। का कहे तन रे? हम कुछ ना कहे हैं। गाड़ी में बांस डाल के मरिहे? ना कुछ कहे हैं। तू सब, हाँ? नहीं महाराज जी, तो हाथ तोहर करिया हो जाए, मरबू एके त। करे? डंडा से मारे? तैके कहे रहे, भैंस बांध दे, कोयर डाल दे, भैंस के पानी पिया दे। हाँ, हाँ, हाँ। जब छिनरई तू बियाहबा तब देखबा, हम कुल कमवा कई रख दे बाटी। कह रहे खाना बना, खनवा ना बनाए। तब का करे है? जा चावल बनाए ही, उसके बाद दाल कढ़ी बनाए, जब तक हुरा चौको। ए, एक काम करना, अपने मम्मी लोगों के जौन तीनों मम्मी हैं तो ना, ऐसे खियाई देवा कर। इधर आओ। नहीं, हमने हाथ जले पे नमक ना छिड़का का, सारी सब एक एक नंबर का माल है, तो मम्मी बोलो, "वो भी हमारा।" का कहे रे? तै सारे एकर सीखत है तै ज्यादा, हाँ? तू जिन मारा कहत है। आई के सिखावत है। अब तू सब जिन मारा, हाथ करिया हो जाए, करे? करे सारे, तोर बाबू तो मरते रहे, तोरे बाबू के मेहररुआ मारत हैं रे। इधर आओ, उनके से खतोस बड़ा नीक लागत मार खाए में। निक लागत है रे, आय? निक लागत है रे। और तै सारे आग लगावत है। तै सारे, तै का करे हमरे घर दिखाए रे, आय? छिनरन सारन के यहाँ एंट्री ना हो। भाग, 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 भाग। हम बुला रहे बाबू, हम बुला रहे, हम बुला रहे। भाग, भाग, भाग। भाग सारे, भाग यहाँ से। चप्पलवा टूट जाए। दूसर आ जाए ना। अरे हे। तोर बहुत बियाह करे के मन कहत है? हाँ? बोल, तोर बहुत बियाह करे के मन कहत है? बियाह करे के मन कहत है। हाँ। दू चार गो लड़का बच्चो करे के मन कहत है। अरे बाप रे। और बाबू, और हमहू सोचत हई ने, हमरो लड़का बच्चा रहई, हमहू के पापा कहें, इतना अच्छा लागे। हाँ? एकर बियाह करवाई दी का? एक लड़की देखे है। हाँ? नीक है। हाँ बाबू, अबहीं एक नंबर। लेकिन एक आँख कानी है, चले ना। हमहू सोचत रहे ना कि एकर बियाह करवाई देई ना। बिटिया मांगत है। नहीं, अच्छा कराई ताकि हम सबके बनाई खियाए ना तभी। एक ठे और बची, ऊ के नाम ले, लंगड़ी ले ले। एक काम करे ना, एक काम करे ना, एक काम जौन मतलब बड़वारी घर के रहे, उही से बियाह करवाओ, जौन कुल सर सामान मिले ओके हमने ले लेवा होए, और जो मेहरारू रहे उनके। नहीं, मेहरारू हमरे हो जाए, गोड़ और दबाए, तोहे सबके ना। बुढ़ऊ मेहरारू लेवा बा, दू तीन जने। राय दा, हम बियाह न करब, हम लड़ुए रहब। तोहे सबके ना। हम लड़ुए रहब, हम गोड़ ना दबावे, ओसे गोड़ दबावे। नहीं, हमने दबा लेली तीनों जने बांट के। नहीं, जाए दे, जाए दे। हाँ, हाँ। राय दा, हम बियाह न करब। एक गुनी है, वैसे बियाह करवा दो तो बोलबो ना करब। तोसे झगड़ो ना करी। हाँ, सही कहे। हाँ। उ गूंगे से तोर बियाह करा, ताकि उ हमसे झगड़ा न करे, खाली गोड़ दबाए हमार। पहले बात सुने। हाँ। जवन तनकी बोले, उ तो समझी ले, मान ले, चाहे जवन हमें कुकुर नीच छिया बानर चाहे जवन कह दे। हाँ। उ जवन गूंगे रहे, उ ए रे जुआ लोग, ये लोग कहे, हम का समझब ओकर बात? हाँ? का समझब? तै तोरा भाई बियाह न होई। जब हमरी के 50 साल के होइ जाबे, तब तहूँ कैसे बियाह करब तोरा? हम देख 50 साल के भए तब बियाह करे है ना? एक बात सुन लिहे। हाँ। बहुत ढेर अत्य होइए हो बाबू, आज हम फैसला ले ले हई। हाँ। पंचायत इकट्ठा होए, सरपंच यहीं, गांव की एक एक सम्मानित आदमी यहीं। हाँ। आज तोहें हम छिनरम घोषित करवाए के रहब, हमार तुहार चूल्हा अलग। ए बताई ना। करे सारे। अरे क्यों न माने, हमने अपने आप आई है ना। हाँ, तै जो, ए, जो, जो, पंचायत बोला के लेकर, जो, जो देखित कौन सार आए, हम भैया अलग करेंगे, जो, भाग, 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 भाग। जा, जा, तू एक ठे आखिरी वाली बतिया सुन ले। हाँ, सुना। आज रात के, हाँ। उधर देखो बाबू, उधर। हाँ। तोहार मर्डर कर दियो। आवा, आवा, सारे। आवा, तोहे काट के फेंक दे। दोनों चप्पल का। दोनों चप्पल का। ले लेते हैं बहन, आवा हम सब चली फिर अब घूमे के तब आवा। आवा चला, सारे टाइम पास कर घर में, इतना बढ़िया से आवा, इतना बढ़िया से टाइम पास करते रहे हम सब। हाँ, बैठा तो है, कन्हैया लेके चली, हाँ, आवा चला, हाँ, चला गिरा। वाह, क्या सीन है। वाह, क्या सीन है। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।